बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, अरे कहाँ बाटी हो? का भय हो दखिनाही? भिनावे भिनावे आज दादा तू तो एकदम से नींद खराब कइ दी, इतना बढ़िया सोवत रहेन। अरे बड़की जिज्जी, कहत रहेन महुआ बीने नाई चलबू, और ललकी कहाँ ही? घोड़ा बेच के उहो परी ही का? चल चल दखिनहिया चल, जरा जे हमार तो अखिए लाग गए रहा। अरे बड़की जिज्जी, हम का जानी दखिनहिया महुआ बीने खातिर बलावत ही। अरे बड़की जिज्जी, तनी भर मजे मजे बोला हो। हाँ हाँ बड़की जिज्जी, धीरे धीरे बोलो, नाहीं तो बुढ़वा बुढ़िया कहूँ सुन लीहैं ना, तो अपने महुआ के पेड़ों की तरह टिहटे नाहीं दीहैं। और चार पांच गारी दीहैं उ अलग से। यही खातिर तो दखिनहिया हमरे लोग के 4 बजे यही बलावे, तबले बूढ़ा बूढ़ी सूती है, हमरे लोग कुल महुआ बीन के धई ले जाई अपने घरे। हे सही कहा थी ललका दखिनहा, और ई महुआ के ठोकवा हमें बड़ा नीक लागला। और कहूँ घामे बतासे जाए रहा, मुनक्का यस पानी पी लियो खाई के, पनियो पिए फायदा कराला, पनियो पी जाला एका खाए के बाद। और देह के लिए, शरीर के लिए तो पौष्टिक आहार है ये है महुआ। अहे, अब चला हो ललका दखिनहा, ज्यादा देर ना करो, चलो जल्दी जल्दी बीन लावा जा महुआ, बीन के चुप्पे से घर में धई लिया जा, नाहीं तो कोई अब उठ गई है तो जान गई है, जान लियो। अच्छा दादा, तोहरे लोग का कान कौन मेर आँख दीदा हुए, हैं? तोहरे लोग के आँख नाहीं खुलत, एक ठो हम बाटी हमेशा, मना में हमेशा इहे लाग रहाला, सोइला तो इहे सोच के सोइला कि केतना जल्दी सुबेरवा उठी और महुआ खेतवा में पहुँची, महुआ पेड़वा तरह पहुँची और जल्दी जल्दी बीनी। तोहरे लोग का तो कान कैसन आँखो अखिए नाहीं खुलत। तोहार ना दखिनहा, तोहार ऐसे महुआ में तोहार जिया लाग रहाला, केतना पाओ, केतना बटोर के धई लियो, हैं? कान कैसन तोहार जीव हुए। अरे कहूँ ऐसन ना हो जाए रे ललकी और दखिनहिया कि हमन से पहले कौनो पहुँच के पूरा बीन बान के बटोर के पहुँच धई ले अपने घरे, हमरे लोग मुँह ताकत रह जाई। अरे बड़की जिज्जी, सुबह सुबह बोलती हूँ दादा, और इतना सुबेरे उठा बाटी यही के नाते, और तनी सुबह सुबह मुँह से निकालो सुबेरवे सुबेरवे दादा। बड़की जिज्जी टेंशन ना लियो, हमरे ही लोग सबसे पहुँचब, इतने दुनिया किए उठ जाई महुआ बीने खत्ती। अब देर ना करो, चलो, नाहीं तो कौनो सही पहुँच जाई। अरे दखिनही, चल चल जल्दी चल, सही कहा थे, चल। केतना सबेरे उठो, लेकिन काम करत करत दिन के पता नाहीं लागत। देखो केतना अजोर होई के। और ई बुढ़वा दहिजरे के पूते जगावा करेला, लेकिन ई घोड़ा बेच के परा रहाला। कौनो काम धंधा का है नाहीं। नाहीं जाई महुआ के पेड़े के तरे तनी भर घूमी टहरी आई, और जब पहुँचो महुआ के पेड़े के तरे तब भतार काटी कुल बीन के आपन बटोर के लिहे जात ही। यक्को महुआ हाथे नाहीं लागत। अब यही के मारे आज जल्दी उठ के पूरा काम निपटाई लिहे बाटी। अब आज पहुँचब महुआ के पेड़े के तरे, अब केहू के दो भतार काटो देख लिए तो वहीं पुलबुलिया पकड़ के उखाड़ब उनके लोग के। एतना मारब, एतना मारब ना कि उनके फेचकुर निकाल ले चाहे जे रही। अब एक तो ई भैंसिया परेशान करे रहली, सुबेरे सुबेरे पों पों करे रहली। अब सुबेरे उठो, रोटी बनाओ, हई बनाओ, हऊ बनाओ, ई नाई बुढ़वा उठ के तनी भर मदद कराई दी, परा रहाला हाथी यस। बुढ़ऊ, ये बुढ़ऊ, अरे केतना सोइबो, उठ जाते हो अब दादा। का बताई, बुढ़वा से एतना जीव कच्चा होई गए बा, एतना बलावे के बाद नाई उठत बा, कान कौन मेर सोवत बा। अरे ये बुढ़वा, उठ जा कही थे रे, उठ जा। का भय रे बुढ़िया, चिल्लात बाटे, सूते नाई देते तनी भर, तनी भर आँख लागला तो ते जगाई दियले, चिल्लाए चिल्लाए, कंटाइनियस। उहे सूते पे लाग बा, उहे महुआ पेड़े तरे जा तो यक्को महुआ हाथे नाई लागत। कुल नानी भौजी लोग आज बीन के चली जात बाटी, तुहे सूते पे लाग बा हो। तुहे कौनो टेंशन के बात नाई है, खर्राटा मारत हो। अरे तू टेंशन के बात करत बाटिउ बूढ़ा, एतना टेंशन है हमरे जिंदगी में ना, देखत नाहीं हू दुबरात चला जाइत है, खाना पीना लगते नाहीं है देही के। अच्छा चलो, खाना पानी छोड़ो, अब चलो अब महुआ के पेड़े के तरे, अब महुआ बीन के आई तबे खाना पानी बनी। अब पानी धानी आपन लिहे चलो, पानी धानी पी के वहीं बितावे परी कुछ देर तक, जब तक महुआ बीन नाहीं ले पूरा, जान लियो। ठीक है बूढ़ा, जवन कहबू भाई तवन तो करही के परी। हाँ दादा, नाई करब तो घर में कैसे रह मिली? हाँ दादा, तू बुढ़ौतियो में नाई आराम करे दियत बाटिउ। जवानी तो वैसा काम करत करत बीती गयो, तू अबहिन नाई आराम करे दियत बाटी। चलो दादा, चलो। अरे तो आज केहू के जब महुआ बीनत देख लिहन, तेकर उहे बुलबुलिया पकड़ के वहीं लथियर लथियर मारब। मुँह के जब तक फेचकुर नाई निकली तब तक छोड़ब नाई। ए बड़की जिज्जी, जल्दी जल्दी बीन बीन और कुल महुआ टोकरी में भर लियो। देखा तू कैसे बिछावा, जैसे चदरा बिछावा बा, ऐसन मेर महुआ चुआ बा। अरे यस महुआ तो कहूँ नाई चुआ, ई बुढ़िया के पेड़ तरे ई महुआ चुआ था, तब एकरे पेड़ तरे इतना भीड़ लागत है। बड़की जिज्जी, जल्दी जल्दी महुआ बीन के भर लियो टोकरी में, और लइके चलल जाई। एकर लपसियो बनावे में बड़ा नीक लागल, एकर लपसी बनावल जाई। सही कहा थे दखिनही, सही कहा थे। जल्दी जल्दी बीन लिया, लइ चल के एकर पेड़ तरे कुरौनी लगावल जाई। हम तो बाबू एकर लइ जाब बीन के, और सुबियरे सुबियरे बनाई एकर रच के ठोकवा, और सुबियरे सुबियरे पानी पिए खातिर बहुत बढ़िया रहत है, पियसियो ना लागे तबो एकर खाए के दुई गिलासा पानी पी सकत हौ। और थोड़े खाइए वही घामे में झुराई जाई। हाँ भाई, गेहूं वेहूं काटे के समय होई गए, घामे बतासन जाब, गेहूं कटवाइब, तो आई के मुनक्कवा निहाई दो ठो खाए के, अब पनियो पी सकी थे का। खेते में लइके चल जा, अपन खावा करब, पिया करब, अब वहू कटा करी, सयारो धरी, जब पेटवा में कुछ रही तो गेहूं काटब सयार धरी। अमवा महुआवा के झूमे डरिया, आए हो, अमवा महुआवा के झूमे डरिया, तनी ताकी दाए बलमा हमारे ओरिया, तनी ताकी दाए बलमा हमारे ओरिया। अमवा महुआ के झूमे डरिया, ए हो, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताका ना ये बलम हमारे ओरिया। ये ललका दखिनहा, जल्दी जल्दी बीन लिया, और जी बीन के चला पेड़ तरे घुरिया लगावा जाए। ये बड़की जिज्जी केतना जल्दी जल्दी बीन ली, अब एतना राती के उठेन है और ओतना सुबेरवे उठेन, सुबेरवे आयन है, अब बीनित है, जैसे जितना बीन पाए उतना तो बीनब भाई, अब बीनित बाय और काव के अपने सखिया फिर बीनित है। बड़की जिज्जी अन्हियारे धुनियारे हमें देखाबो नाहीं करत बाटे। अरे दखिनहा, अन्हियारे धुनियारे ना रहियो, लेकिन अब अजोर होइ गया बा, सुबियर होइ गया बा, जानी कि नहीं? और जल्दी जल्दी बीनो। रुक जा भतार काटिन, रुक जा। आज तोहन के हम रंगे हाथे पकड़े बाटी अपने महुआ वाले बगिया में, आज तोहन के छोड़ब नाहीं हम। आज तो तोहन के हम झोंटवा उखाड़ उखाड़ पटक पटक के मारब, ऐसन मार मारब कि जिंदगी में तोहरे कहियो मार न खाए रहे बाबू। ये ललका जिज्जी, अरे ये ललका जिज्जी, हमार तो देहिया थर थर कांपत बा दादा, सबसे पिछवे हमही बाटी, हमसे तो एक कदम ना चल जाई अब। ये दादा, बहुत डर लागत बा हो बड़की जिज्जी, अब तो हमसे एक कदम ना चल जाई, हमार तो देहिया उहिया गोड़वा ओड़वा कुल कांपत बा थर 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 दादा। अरे दखिनाही, ते हमसे काव कहत बाटे? अरे हमार गोड़वा हथवा तो ठंडा परि गया बा दादा। अरे दादा हो, बुढ़िया बुढ़वा आई गइन दादा, अब तो का होई हमरे लोग के ऊपर वाला जानी। अरे दादा, अभी ऐसन फुहर फुहर गारी दी कि कनवा कई खून निकरी। अरे बाप हो, भिनहवे भिनहवे हमरे लोग आए महुआ बीने कि तौने केहू आवे ना, तौनो पे ई आई गा दादा। अब